जैसे लड़कन खियाए, वैसे तोहूँ खियाए। ये तो बुढ़िया हमें कह के गई खियाऊ, और आज हमरे ऊपर कलंक लगावत जा। अब पंच आवत रहा, हमार सभा के इज्जत जाए वाली का। तोहई इज्जत बचाओ। ए बहिनी, गोड़ ओड़ धइ के आए पतोहिया, एकरे सब पंच आए, सास बोलाए, कहे पतोहे का हाजिर कला, पंच आए, पतोहे बोलाए। पतोहिया उ कहे मुँह मुन के गए, कहे बतावा का बात है पंच। कहे तोरे बूढ़ा की कहना बा, कितना दिन, कितना भक्त रहे, नहाए धोए, कितने फरछोई पूजा पाठ किए। और कभो शंकर जी पार्वती अउबे न भाए। आ तू बतावा, बिना नहाए धोए आए के तू शंकर जी कहा तो खियावत रहे। तब कहिन, हाँ, ये जब लागत रहे बाबा चाचा, कहेन, हाँ बाबा, हम जैसे हमार लड़के खात रहे, वैसे महादेव आए के खात रहे। इतने मा पर हाथ जोड़े, भगवान के ध्यान लगाए, शंकर जी जैसे रहेन, वैसे डमरूधारी आए के प्रकट भएन। सब उनका देखते सब पूजा करे लाग, गोड़ धरे, काहे सही बात, भगवान प्रेम के भूखा होती, जल के भूखा ना होते, ओकर इज्जत भगवान बचाए। एक सास पतोह रही। अरे मोर जीजी, सास जौन रही, सुबह उठें, झाड़ू पोछा, अंदर बाहर, सारा के काम कई धई, दुआर मुहार कुल कई के निपकें, तब आपन नहाए धोवें, तब आपन घरे से लेके मंदिर तक के पूजा करें। आ पतोहियो जौन रहीन, थोर के दिमकवा के हल्लुक रहीन। तब नहाए धोवे तनिक का, बहुत नहाए धोवे वाली ना। ससुइयो जाए लागे नैहरे, बहुत दिन रही अपने ससुरे में, कुछ दिन बीता, कौनो बात रहा, जात रही ससुरे। तो ससुइयो पतोहे कहीं, "हे बहिनी, हम जात है नैहरे, रख के हमरे महादेव के पूजा पाठ कई के रचे रहू, खियाए पियाए दियो।" कहीं, "ठीक बा, जा बूढ़ा तू।" ओरिजिनल वाले की नकली वाले? चाची, हाँ? कौन महादेव है? शंकर जी महादेव। तो भैया ससुइयो चली गई। अब पतोहियो भैया भाभी सार, उनके चार ठो लड़का रहे। पहले उठाए, वो अपने लड़का के मुँह धोआवे, तेल काजल लगा, पहले तो ये नहीं करत रहा, तेल काजल लगावे, पीढ़ा धए। अब बासी जौन खाना धरे रहा, लड़के के कपड़े खियाए पियाए के, झोरा झंडी लेके स्कूले, पहले लड़के तख्ती और बोरका लेके स्कूले जाए, आपन खियावे पियावे, तब आपन शंकर जी पार्वती के जाए, जहाँ बूढ़ा रखे रहे, उन्हों के पीढ़ा धई। कहा, "ला, तू खा ल्या।" लड़के जो कहा, "ना खा," तो कहा, "ना खा, दू दू डंडा मारा।" तो वैसे महादेव कहीं देखा लड़के खात हैं, खाए को तू खा ना, दू डंडा तू मार के ले चल, वहीं धै आता। हे बहिनी, लड़के ना खाए नहीं। एक दिन न खान महादेव, फिर दूसरे दिन वो अपन लिया के ऐसे किहिन, तब अपन महादेव के खाइन के पड़ा। कहिन तो भैया ना खा, तो मरबो करे। ओकरे बाद अपन झाड़ू बहारू, नहाए धोए, फिर खाना पीना फिर बनवाए, फिर लड़के स्कूल से आवे तो फिर खियावे, फिर महादेव के उठाए जावे, फिर नहवाए के बाद खियावे पियावे। ऐसे ऐसे वापस करत रही। ससुइया उ एक आध महीना के बाद नैहरे से लौटी, तब रात की जब कुल होइ गए तो पतोहिया और कमीजे दबावे गई, तो कही, "नहीं बतावा दुल्हन, हमरे महादेव के ख्याल करत रहू, लड़का तो देखत है देही दशा से भले हैं सब, लेकिन हमरे महादेव खियावत पियावत रहो, कहाँ तोहरे महादेव तो रोज आके गोबर गोबर खा लेत रहे, जैसे हमार लड़के खात रहे वैसे वो खा लेत रहे।" अब ससुइया वो बड़ा धर्म संकट पर कि हम इतने विधि विधान से जैसे शंकर जी पूजा के कभौ न खाए, कि हमरे जाते लागत है केहू के प्रेम व्रेम का, केहू बोलावत रही, आ तब आई तो खात रहन। बतावा महादेव का हम इतना पूजा करे, कभो अइबे न भए। अब भैया रात बीता, सवेरे गए गाँव भर पंचायत, कहीं हमरे के पंचायत बा, सबके ओबे 10 बजे आए। अब पतोहे से कहे, तोहरे ऊपर जुल्म रखे है, और तोहरे ऊपर पंचायत बटोरे, बचपन से आवत। कहीं ले अम्मा, वो काहे बिना? कहीं बताओ, हम इतना दिन से पूजा की, और कभो महादेव खावे न था, और तू कहा था।